हुआँ जनात होए उ। और बनवारी भैया बतावा कहाँ जात हा? लैट्रिन जात हा झाड़ी? जात ही तोहरे ससुरारी, चलबे? चला आवा चली। तोहरे ससुरारी चलत ही। चला। राम फकीरे, छुआवा जल्दी यार मचिसिया। अरे छुआवा तो अही यार भैया, कौन चिलम लाए है, जलते नहीं है। जलिया है, जलिया है। देखा राम फकीरे, धुआं कहाँ कहाँ से निकाला जात है। देखत रहे राम फकीरे, देखा कहाँ से धुआं निकालत ही। अरे भैया लावा लावा, हमार बारी अब। एक आध फूंक हमहू मार ली। वैसे शंकर भगवान का प्रसन्न तो बहुत कीन जात है हम तू। अंदर खींचा, माचिस मारत ही, दम लगाए खींच ले एकदम। खींच, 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 जल्दी खींच। अरे सारे मुँह न फूंके दिया, ताई के हमू ना फूंकवावत हा। अरे राम फकीरवा सारे जल्दी लुकवाओ। हे वाह, देखा बनवारी भैया आवत हा। अरे जल्दी लुकवाओ बे। का रे सुखवा, राम फकीरवा, हियाँ का करत है बे? अरे सारे, सब सारे हियाँ हगे आवत हैं, तू सारे डरवाए आया है। का करत है बे? उ धुआं कहाँ से निकलता है? ओ हो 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 हो, गांजा चिलम चलती है। बनवारी भैया, कहाँ? हम राम फकीरे बस ऐसे धाने के बारे में बात करते हैं, काटा जाए कि ना, और धुआं ना आयु, वैसे। हाँ, हाँ, बनवारी भैया, सुखे सही कहत है कि धाने के बारे में बात होत रही, कोहिरा पड़े लाग है, वैसे धुआं जनात होए उ। और बनवारी भैया बतावा कहाँ जात हा? लैट्रिन जात हा झाड़ी? जात ही तोहरे ससुरारी, चलबे? चला आवा चली। तोहरे ससुरारी चलत ही। चला। देखा, देखा, सारे दोनों बैठ के दुई दुई फूंक लगावत रहेन। रुका सुखे, रुका सारे तोहरे मेहरारू के लगे फोन कइके बतावत ही। हेलो, हाँ सुखे दुलहिन, या देखा सुखवा सार बगिया में बैठ के राम फकीर के साथ सार गांजा पियत है। कसम खाए रहन कि छोड़ देब गांजा। या देखा सार बैठा है। एका सारे का आज घोड़े से जौन मुंह बनाया है, एका सारे का आज घरे में जिन घुसे दू तो मारू सारे के चार चाहिए, फटाफट, फटाफट सारे खाना पानी बंद कर दे, छोड़ दे अपने आप गांजा। गांजा के भरोसे देखा कई दिन रहत ही साहब। सही कहा, कहा बनवारी भैया, इनका हम खाना पानी ना दिए, इनका गांजा अपने आप छूट गए। आवे आज घरे में न घुसे दे, वही दुआरे ओसी में सोइहैं, पीहैं खूब गांजा। बनवारी भैया, ई तो ठीक नहीं करता है, ठीक है कि नहीं? सबके घरे बतावत है गांजा पियत ही, कसम खाए रहे कि छोड़ देब गांजा ओंजा की, तू फोन करके बतावत है, गांजा पियत ही। वह तो बनवारी भैया, हमार तहार दोस्ती कितनी गहरी है यार, लेकिन तबो तू यार, तू हमरे जिगर के छल्ला यार बता देत है यार। अब उठत जात है, हमका तनिक हग ले द्या, नहीं तो उठाई डंडा। एस तुसे जाबे ना, धुआं के सारे छल्ला निकालत है, गांजा पी पी, बतावत है जिगर के छल्ला, चला जा सारे, नहीं तो बहन, तहार सबके छल्ला हम बनाई दीब। चला राम फकीरे, चली जाए हो। लावा तनिक हमहू दुई फूंक लगाई, देखी का होत है यार हमन। ये बहुत लंबा लंबा धुआं निकलता है, देख ले भैया। अबे सार सुखवा पूरा दिन लेहे खींचता रहत है। बड़ी कमाल की चीज है यार ई तो।